95, 95,000 एक, 95,000 दू, 1.5 लाख। 1.5 लाख। हाँ। एक, 1.5 लाख। करोड़। 1 करोड़ रुपया। का यार, तू तो एकदम आज एकदम अनरथ कइ देलुआ यार। हट साले यहाँ से, सबसे बढ़िया गड़िए के बेच देब। ना रही कबट, ना रही खेल के बांसुरी बजी। सबसे बढ़िया रही, बेच देब, सबसे बढ़िया रही। पाँय लगी भैया। पाँय लगी भैया। और? और सब ठीक है भैया? बस भैया, ई गड़िया हमार अभी कलिए एजेंसी में से निकलवा के ले ली है। का भइल तोरे गड़िया के? ज्यादा कुछ ना बोला, बस अब ये थोड़ा से के जतला पूजा पाठ करवाए मंदिर में। खरीद ले बा का गाड़ी? हाँ, हाँ, खरीद ले रहली, लेकिन अब मन करत है बेचे के एके। काहे बेचबा? उ बेच के ने सोचत रहा ऐसे तनी, ई बहुत महंगा गाड़ी हो ने भैया। हाँ, हाँ। तो अभी तो उतना पैसा बजट हो ना अपन, हाँ। तो कम अगर दाम में अगर काम हो जाए घरे के तब सही हो। कितने में बेचत हुआ? ज्यादा कुछ नहीं। अब देखा भैया, ले लाली गड़िया, 1 लाख रुपया के ले लाली है। हाँ। 2,000 कम हो जाई, 98,000 लग जाई। 98,000 के दी मर्दवा गड़िया का? काहे भैया, अभी नइया तो गड़िया एजेंसी में से निकलवा के लावत ही। दई आप एकर गाड़ी का, कहत हुआ। बकचोदे हुआ मर्दवे से, बरसात हो तो बारिश के नजर से देखा तो कुल कूड़ा कचर लग गलो, ये बिना गड़िया के अरे, हमहू हल्का जानत ही मत ला। भैया, केहू 98,000 न दे पाई एकर काहे न दी? तोरे जैसन चूतिया रही है जो न दिए। अरे, न दे पाइए भैया, दे दिए भैया, ऐसे बतिये बा। 95,000 कुल, अरे 95 का, 55 न दे पइहैं कुल सही। 55,000 न दे पइहैं? अरे हाँ, सही। मर्दवा बहुत बड़ा तू लेमड़ हुआ एकदम। लेमड़ ना ही, सही कहती भैया। सही ना कहत हुआ। हाँ। तोके चाहत हो कि नहीं बतावा? बेचे के तो हमें के बेच दा 60। सुबेरे सुबेरे बोनी के टाइम हो, बेकार मत करा। 60-65 हजार का हमें के बेच दा गड़िया। 60,000 रुपए में? हाँ। 60,000 रुपए में मोरे बाबू के अंडर ब्यूरो ना बिकी, ये तो खैर गाड़ी हो। तो जा भैया, अपन केहू और के बेचे दा तब। मर्दवा कुछ और बढ़ा के दे दा। का बढ़ा के देई? 60,000 करा ने, चला ठीक हो, हाँ, ऐसन करा, 98,000 बतई दी ने। नहीं, नहीं, 98 सुना, सुना। हाँ। 95,000 ले ला, दे दा। नहीं, 95 न देब भाई। 95,000 न देबा? 95 देवे के तो इससे बढ़िया एक गाड़ी जाई, वहीं 5,000 अपने लगे से लगा के खेना ले ली हमें। अच्छा, मतलब तू नया गाड़ी लेबा? हाँ। तो ई गड़िया में हमरे का बोलो? तोरे गड़िया में का बोला? गड़िया तो एकदम देखली निकाल के देखी जा, अब एकर केहू उतना दाम न दे पाई। चला ठीक हो, समय के साथ तू परीक्षा ले तू। ठीक है भैया, जा। चला ठीक हो, अगर ना मिली तो ये ले लिया, ठीक हो? हमार गाड़ी 95,000 के रखल रही। ठीक है भैया, ठीक। ठीक हो? हाँ। तो चली? चला भैया। चला, पा लगी भैया। पा लगी भैया। चलत। खड़ी के यहाँ से। हेलो। हाँ, हाँ, अरे और सोन भैया? हाँ भैया, ले लीजिए। और का करत बा? हाँ भैया, थोड़ा फोन से बतियावत नहीं, घर आ गए। अच्छा, का मेहरारू का अगोरत आला का अपने? नहीं, मेहरारू ना अगोरत तनी, बस ये देखत तनी ग्राहक इसको ना बताए, हम गाड़ी लेके। अच्छा, ई का ला भैया, ये गड़िया भी नइये निकाल के लावत है एजेंसी में से। लगत तो नहीं हमको। एकरे शकल पे मत दा, मर्दवा ऐसे बरसात होते देखत तो भीग भाग गलो। देखत हुआ, हाय देखा, हाय देखा। का? अरे बैठ के आवत तनी मर्दवा, पाद देली फट गल, ये बिदा देखत ना हुआ। हाँ। देखत बा, ई बुलेट कोनो मरले हन। बुलेट ना मरले हन, गाड़ी एक नंबर के बा। अगर चाहे तो बतावा, कम रेट के एकदम तोके दे देब। नया जइबा लेवे, 1 लाख रुपया के मिली। अच्छा, ई बतावा, कितने के देत हुआ? ई गड़िया अपन देत ला 98,000, 2,000 कम कइ देब। घबरा मत, तोरे लिए, अपन तू बचपन के दोस्त हुआ तब। कौने हिसाब से तोके लगत है 98,000 मिल जाई? कितने के मिले के चाहिए? हाँ? कितने के मिले के चाहिए? तो हमरे हिसाब से लगा तो 60-65 मिल जाए के चाहिए। 60-65? हाँ। तोहर मुँह 60-65 लायक है ना? हाँ? हाँ। ऐसन करा ना, हाँ। निकला लेके। निकली लेके? समझला? मतलब न लेबा? नहीं। न लेबा? तू कितने देत बा? आप तू बतावा। तोरे लिए 90,000 रुपया लग जाई। 90,000? हाँ। हमसे न पटी। न पटी? देखत बा, इस साला हिल्ला किच्चा इतना लगल है, मर रहा तनी का एजेंसी निकाल के निकाल। हिल्लेवे लगल ने मालिक, और कुछ लगल बा नहीं ने। चाट लेबा एकदम सफा हो जाई। हाँ? स्टार्ट करा देखी। अभी स्टार्ट न करब, जब तक एके मंदिर में ले जाके पूजा न करब, तब तक एके स्टार्ट न करब। हम कसम खइले इला, लेवे से पहिले मंदिर में पूजा करब, तबे ए पर चढ़ब। अरे, आई देखा, आई देखा, हटावा, क्लच, का? क्लच, ई सरवा ढीला अबे, अरे यार भैया, अभी एजेंसी में से चकाचक नया निकल के आवते ने मालिक। इतना देख के लेबा मर्दवा, तब तो तू गाड़ी ले चुकला। आई देखत बा, आई फूटल फूटल है, ई सब ई मर्दवा से नहीं, तू तो ना 90,000, 98,000 बेचा। हप। मतलब ना लेबा? नहीं, हम पक्का ना लेबा? नहीं, 60-65 हजार। तो बाद में मत कहिया भैया, गड़िया बेच देला, पछतैया मत। 65,000 दे देवा के दा नहीं। नहीं भैया, न पड़ी। काहे भैया? न पड़ी। 90,000 के चाहिए तो भैया बतावा, तुरंत कागज तोरे नाम करी। ये मतलब कौने हिसाब से 90,000 के दे तू, हमके यह ना समझ में आवत। कौने हिसाब से? हाँ। आवा पीछे घुमा, बताई निउराई। न चाहिए मर्दे, मजाक करत ला, न चाहिए। तब ठीक हो, हम जात ला। जा। चला ठीक हो, और सब बढ़िया ने? जा, जा, हमरे बहुत ग्राहक आज। बहुत आ जी है? हाँ। चला ठीक हो। ठीक है। ठीक हो। अब तो कहाँ? चला गाड़ी छोड़ा मर्दवा, गाड़ी छोड़ा, गाड़ी में बस्सा है, हटावा, हाथ हटावा। अरे ले जा, जाके हटावा। ना भाई। मर्दवा सनी, हटावा। सुबेरे सुबेरे टेटिया में मार दे दू जूता खींच के। हाँ, तो हमहू मार दे दू जूता। अच्छा, 2000 रुपया और कम कर दे, 88,000 रुपया पड़ जाए। जे चाहिए बतावा। 65,000। अबे नहीं चाहिए तो डायरेक्ट बोल ने साले यहाँ से, का पगलावत है? 70,000 ले ले आपका। 70,000? 5,000 बढ़ेली आओ। 20 रुपया और कम कर दे। हैं? 20 रुपया और कम कर दे। नहीं। न लेबे? जा लेके, जा, जा, जा। जा आगे देखा आगे। एक दाईं और सोच ले। ना, हम सोच ले, जा। बाद में मत कहिए तब। नहीं ना, कब जा आगे देखा। चला ठीक हो। जा निकला। चला ठीक हो। गरिया मत। गरियावत नहीं, जाके दूसरे देखी गाड़ी। अरे और भैया, पेलू भैया। भैया, भैया, अरे भैया, भैया, और का हाल हो? बढ़िया, बढ़िया। बस भैया, जात ली मंदिरी, तनी नया गाड़ी है भैया, निकलवा के लैली है। अच्छा। हाँ। निकाल के लाया? हाँ, लैली है, लेकिन हम सोचत रहे ने, बहुत महंगा गाड़ी बा, तो खर्चा बहुत ज्यादा आ जाता घर में के। तो गिरा दिए थे क्या कहीं सब? नहीं, गिराया नहीं थे, वो अभी को शुरू में निकाले थे ना, तो गलती से वो जो फट गया था लगता है। अच्छा, अच्छा। हाँ। देखने में तो पुरानी लग रहा है। नहीं, पुरानी नहीं है भैया, जीभ से चाटिए अभी, देखिए इसमें चमकेगा, नया है। जीभ से चाटेंगे तब ना चमकेगा। हाँ, तभी ना चमकेगा। हाँ, चाट के देखिए। इसका प्राइस क्या है? ये भैया आपको पड़ जाएगा, देखिए भैया, 1 लाख रुपए का लिए भैया, 1000 रुपया डिस्काउंट हो जाए तोरे लिए, 99,000 के पड़ जाए। यार, चाहिए? बहुत ज्यादा बता रहे हो यार। बहुत ज्यादा ना भैया, बहुत कम बतैली है। इससे अच्छा तो हमारा सगड़िया था। सगड़ी कितने में लेबा? अरे चल को देख लो कितना। अच्छा ठीक हो, सगड़ी ले लेबा। अब मान ला इमरजेंसी में कहीं जाए के पड़े तब का करबा? हाँ, वो उसमें तो ये सगड़ी के ते गांड फटबे करी, तोहार अलग गांड फट जाई। इसका इंजन में सब उसी में फिट करवा दिए हैं। अच्छा, फिट करवा देलुआ, तो मतलब ये गाड़ी न चाहिए? अरे ऐसे कैसे यार, इतना महंगा बता रहे, कौन लेगा बताओ जरा? कौन लेगा? हाँ। बहुत लोग लेंगे, अभी दो लोग से पटरिया कराए हैं, बढ़िया रेट दे रहे थे सब। तो उन्हीं के पास जाओ ना, वही दे देंगे। नहीं तो हम सोचे कि तुम हमारे बचपन का दोस्त हो, तो अगर हमारा तुम्हारा मामला ये जो सेट हो जाए तो फिर बढ़िया है। तो हम कह रहे हैं, हम तो 50,000 दे क्या इसका? 50,000 देबा? और नहीं तो क्या? नहीं भैया, बहुत गड़बड़ हो जाई, घाटा में चल जाए ने भैया। घरवा से मत बिकावे दा, वैसे भी बिका गलीला, घरे से मत बिकावे दा। फिर कितना दे बताओ? अच्छा। 99,000 का लीने, 2000 और कम हो जाई, 97,000 लग जाई। नहीं यार, बहुत ज्यादा बता रहे हैं, इतना पैसा हम तो लेके नहीं भाई मर्दो, ये तो तोलक मर्दो चूतिया हुआ, ऐसे बढ़िया जाती हम नीलामी करवावे गाड़ी के। हाँ, ये सही रहेगा। ये सही ना रहेगा। हाँ? उसमें खरीद लेंगे उसमें, क्योंकि उसमें कम दाम लेंगे। हाँ, ओमन अइबा, घुसरे अइबा ओमन, जाना तू ने ओमन। चल बच्ची, बताइला तो हूँ के। ठीक भैया, ठीक। चश्मा नया ले ले का देबे? अरे चश्मा है 2.5 लाख का है, छोड़ो यार। 2.5 लाख के? नहीं है, हाँ, चले जाओ, निकलो, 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 निकलो। हक के गांड धोले हुए। रास्ता क्लियर करो, जाओ। चल, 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 गरिया मत, साले मुसहरिया से। ए भाई, आज हमारी चर्चो धोखा दे दी, का मर्दे नीलमिया कैसे करवाई? हेलो, के सोन भैया? हाँ, आवा, आवा, नीलामी स्टार्ट हो, आवा। हाँ, आवा, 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 खेतवा में आवा। अरे, वही जहाँ पे कुल्लुआ करल जाता है, वहीं पे आवा। कौने जगह? ठीक, आवत ही। आवा। आ ले लू भैया। आवा, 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 आ ले लू भैया। तू अगला मर्दा रुका, उन्हें फोन कर दी। के? मुरारी भैया के। आए, मुरारी भैया। मुरारी भैया। अरे आवा, आओ, आवा, आवा, जल्दी आवा, पेलू पांडे भैया के ले लिया। पेलू पांडे, ए, पेलू पांडे, आवा भैया, मुरारी भैया को रात मन। चला, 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 आवा, चलन जा। आवा, आवा भैया। का बोल भैया? आवा भैया, गाड़ी की नीलामी स्टार्ट हो। पप्पू पेलू भैया, अरे भैया, भैया, भैया। ए भैया, आवा तो लोग, दोनों लोग आ जा। आवा, आवा, आवा। हाँ, आवा दोनों लोग। वो आवत हुअन भैया, वो आवत हुअन, आवा। आवा भैया। आवा, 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 आवा। बैठा, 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 बैठा। बैठा मर्द, एकदम साफ हो। हाँ, अरे। उधनिया बैठा, उधनिया। बैठा, उधर बैठा। बैठा। बैठा, समनवा बैठबा कि गणिया में हमरे बैठबा? उधनिया बैठा भैया। उधनिया बैठी भैया। हाँ, बैठा, इधर। चला, ठीक हो, बैठा। कुर्सी उर्सी ना मंगैला का? नहीं भैया, अरे पप्पू पेलू भैया, कुर्सी ना मंगैहन, हम जानत कुर्सी लेबा? मतलब का, मालूम है तो रजवाड़ा के घरे के नीलामी हो तो कुर्सी उर्सी लिए, कुर्सी लिए, पिए के पानी चाहिए, वो कौन? बिसलेरी वाला पानी लिए भैया हमार। अच्छा, अरे तो हम कस्टमर है ना। तो कस्टमर हुआ तो कस्टमर के जूता से मार के स्वागत करल जाला। तोहार कैली है नहीं ने, गुस्सा मत। ऐसा होई का? ऐसे कबा? अच्छा, छोड़ा, कुल छोड़ा, छोड़ा, छोड़ा। नहीं, भागा होगा मत, भगवा ते बेकार हो जाए हमार कुल काम, ठीक हो? भैया देखा, हमार गाड़ी नीलामी के लिए रेडी हो। बोली ऐसन कि तो लोग के पते हो। हाँ। 1 लाख रुपया से स्टार्ट हो बोली। हाँ भैया। तो ए भैया, हाँ, हुआ ना कि गइला? हाँ, सुनत, सुनत। तो 1 लाख रुपया के स्टार्ट हो। हाँ, हाँ। अब बतावल जाए कितने में तो लोग के कह देवल जाए। चला, हम बोलत ला, ठीक हो? हम नाम लेत ला। हाँ। जे सबसे ज्यादा बोली, हाँ। हमार बसंती ओकर रही। हाँ भैया, बोला। और जे सबसे कम बोली, ओकर बसंती ना होई, लेकिन ओकर हमार एक बढ़िया आइटम होई जरूर। हाँ। का? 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 उ आड़े में ले जाके देवल जाला, मतलब का? पहले रुका। खाए पिए वाला। पहले रुका। हाँ। अभी तू तो 90,000 के देत हला, अब 1 लाख कैसे कर? अब हम नीलामी स्टार्ट कर दिला भैया, अब नीलामी पे रेट हमार बढ़ गल हो। अच्छा। हाँ, एक गाड़ी में मने खासियत हो। का खासियत हो? बतावा जल्दी, जल्दी बता। गड़िया के जे लेई ने भैया, हाँ, रातों रात करोड़पति हो जाई। वो दिन बतैली नहीं, पूछा काहे? काहे ना बतैला भैया, बता देता तो हम ले लेई। काहे के हमें देखे के रहल केकरे में ज्यादा दम रहल का पिछवाड़े में। तब ने मर्दवा ऐसे करोड़पति होबा मर्दवा, यहाँ से कीमत दा गाड़ी के हमरे, तब ने होई गाड़ी तोहार। मतलब, वो चलाई तो करोड़पति बन जा। एकदम भैया, लाखों लाख करोड़पति। ना विश्वास होते, कलिए लेके देख लिया हमार गाड़ी। रातों रात ना करोड़पति से भिखारीपति बन गईला ने। हाँ। करोड़पति से करोड़पति बन गईला। अच्छा, तो ऐसे तब का? सुनाए में गलत लगत ने? हाँ भैया, काहे कि अब तोरे रे दिमाग में करोड़पति हाँ, गूंजा था। गूंजा तो कनवा में। का रे सोहन, का कहत हन भैया? हाँ? का कहत हन भैया? अबे, ई कहत हन ना हाँ। कि अभी गाड़ी के नीलामी हुई, 1 लाख से स्टार्ट है। 1 लाख से स्टार्ट है? 1 लाख से स्टार्ट है, जे गाड़ी लेई, उ करोड़पति बन जाई राते रात। अच्छा भैया। हाँ, एकदम राते रात चमक जाई ओकर किस्मत। कितने का गड़िया बेचे तू भैया? ये मुरारी भैया। हाँ। वही मर्दवा कहत हन ना, हाँ। कि गड़िया चली बा, करोड़पति बन जीबा। हाँ, अरे तो चुप रहो सोना, हम भैया से बतियावत ही। तो भैया। हाँ भैया, बोला। कितने का बेचा तू गड़िया? अब भैया, बोली लगावा स्टार्ट करी तब। हाँ, अगर तो लोग के बात कुछ खत्म हो गलो तब। हाँ, स्टार्ट करा। अब पीछे में टोकिया टकिया मत, ठीक है? गाड़ी करना भैया, गाड़ी बेचे तो लेबे। 1 लाख रुपया से स्टार्ट हो बेटा। 1 लाख से स्टार्ट, लेबे गाड़ी? ना लेबा? चला। ना लेबा? एकर बात खत्म करा मुरारी भैया, हमने एक बात करा। चला, दाम लगा। चला, ठीक हो, दाम लगा स्टार्ट कर ले, ठीक हो? लीलू भैया। लीलू भैया, हुआ। कौनो दिक्कत ना है, करोड़पति वाला दिमगिया में गुजरत है ना। हाँ, हाँ। गड़बड़ा जात हो। सोहन भाई। कहीं ऐसा ना है कि अपने बाऊ के पकड़ के तोरे बाऊ के नारतिया में। हाँ। हाँ? हाँ, मर्दे, देख भैया, करोड़पति वाला एकर दिमाग में गुजरत हो। हाँ। लीलू भैया सही कहत हुआ। चला, अच्छा, ठीक है, बोली बताओ, बोली लोग। हाँ, तो चला भैया, हम स्टार्ट करी बोली? हाँ। चला, जय बजरंग बली। जय बजरंग बली। स्टार्ट कर जाने? हाँ। हाँ, चला तब, 80,000 रुपया, 85,000 रुपया, 90,000 रुपया, 95। 95, 95,001, 95,002, 1.5 लाख। 1.5 लाख, हाँ। 1.5 लाख। करोड़। 1 करोड़ रुपया। हाँ। ए भैया, इतना ज्यादा मत बोला, मैं गड़िया फट गई। इतना ज्यादा 1 करोड़ का गड़ियो, हाँ। नहीं, नहीं, ऐसा है, 1 करोड़ रुपया दे दोगे बच्चा, ठीक है, लेकिन गड़बड़ा जाएगा, हमारे ऊपर जीएसटी लग जाएगा, प्लस हमारे घरे इनकम रेड वाले जो होते हैं ना, हाँ। छापा मार देंगे तो दिक्कत हो जाएगा। अच्छा, तुम भी पकड़े जाओगे, मैं भी पेला जाऊंगा। तो तुम चाह रहे हो? तो रात रात करोड़पति बन जाएंगे, 1 करोड़ डुबा देंगे, का हो जाएगा? तो कौनो दिक्कत नहीं, बात तुम्हारा सही है कि करोड़ रुपया दे दोगे, फिर करोड़ रुपया आ जाएगा वहाँ से, बात ठीक है तुम्हारा, लेकिन अभी ये लोग तो हैं झोला छाप। हाँ। ये भी है झोला छाप। सोना, के के कहत हन झोला छाप? तो के कहतन मत दिए। के के कहता मुरारी भैया? झोला छाप हम कोई कह तो हम बोलबो भैया कुछ। अबे झोला छाप। उनका परपंचा पहले। नहीं, नहीं, नहीं। अरे बोल ले बता। झोला छाप मतलब का कहला ना? अरे पंबू पे हुआ। ए भाई, ए भैया, तो अपने तनी अंदर के तनी आगे के निकाला, आग के निकाल दा अंदर के। हम तोके ई कहती ना। हाँ। हमार भैया रही 1 लाख रुपया, ठीक हो? अच्छा। हाँ, उसे कम ना बेसी। अच्छा। ठीक है, अगर तू नाराज हो, अगर खुशी हो तो दा, नहीं तो तू अपने घरे, हम अपने घरे। तो भैया, 1 लाख रुपया तो चला, ठीक हो। चला भैया, 1 लाख 10। कितना देबा? 1 लाख 10 हजार। 25 लाख देबा? 25 लाख दो, 25 लाख तीन, 25 लाख चार। करे करना, कितना देबे भैया गाड़ी को? 25 लाख। 25 लाख? 25 लाख ये दलस है, तू बढ़ेबा ना। हाँ भैया, हम 95,000 देब, ओकरे आगे ना। 35 लाख। 35 लाख एक, 35 लाख दो, 35 लाख तीन, 35 लाख चार। करे करना, कितना देबे गाड़ी को? अरे साले, तोने चिउतिया या का रे, चारों मिला साले। हम चिउतिया नहीं सोना, हम कहलिए कि हम 95,000 देब। 95,000। हाँ। 35 लाख में तो बेटा, ए बेटा, ए बेटा, हम सही कहलिए। ए बेटा, ई गरीब पतई वाला काम मत कर, ई भिखारी यहाँ ना नहीं, लुल्लू भैया, अरे हाँ, लुल्लू भैया, हम नहीं, इतना ना। नहीं, नहीं बेटा, इधर 35 लाख रुपया मिले तो तोरे 1 लाख रुपया में काम ना अरे तो ले ला भैया, मिला तब ना। करे सोना। तोहार नाम लिस्ट में ना हो, तू अब हट गलुआ। ठीक है, ठीक है भैया, हट गए। भैया, ट्रांसफर देखा तू का? हाँ, कितना मारी? 1 लाख का गाड़ी, 35 लाख। 35 लाख भला, 35 लाख में कुछ बढ़ावा थे, गाड़ी ओकर हो जाए। गाड़ी का हम तो देखा है, 1 लाख से कम न लेब, न ऊपर न कम, 1 लाख दे। 1 लाख भैया। तो तोहर गाड़ी ना। हाँ? तू चोर हुआ एक नंबर के। भैया, एहू लड़कवा के बात सुन ला। हाँ, बोला। चलो भैया, 45,000। हाँ? 45 लाख। 45 लाख देबा? हाँ। अच्छा, 45 लाख देबा मतलब। चला भैया, ठीक हो। तो तो लगा, हाँ, भसुटो गाड़ी में तो इनका नाम दे इनकी। हाँ? 50। 50 लाख। 85,000। ए भैया। 85,000। हाँ? 85,000 दे। 85,000 देबा, इधर 50 लाख देतो चोरऊ यहाँ से। अरे, वो 50,000 कहता। 50, कितना का ले बेटा? 50। का? 50 एक। का 50? 50,000। लाख। लाख बतिया बताओ। 50,000। हाँ? 50,000। 50,000 रुपया ले, हम 1 लाख ए, सोना। ए भैया, तेज से बोला भाई, इन्होंने के चिल्ला के बतावा कितना देती ला। चिल्ला के बता भैया के। कितना? 85,000। 85,000। 85,000? हाँ। तोर ते गाड़ी ना, गाड़ी के चक्को 85,000 के ना पाई, पहली चीज। ए भाई। हाँ, बोला। 2 लाख रुपया। 2 लाख रुपया? हाँ। अभी 50 लाख से 2 लाख पे अरे, 50,000 का अबे मरइबा, जूता मरइबा अबे। ए बदे ना, हाँ। कि क्यों ऊपर बढ़ता ना, तो हमें नीचे हो गई सरवा करे। अच्छा, मतलब तू नीचे हो गइला। तब? भैया, ऊपर बढ़ावा, ऊपर बढ़ावा, तमने कुल ने ऊपर बढ़ाइए, ऊपर बढ़ावा, ऊपर बढ़ावा। अरे, 2.5 लाख, 2.5 लाख। 2.5 लाख। अरे मुररिया। हाँ, बोल भाई। एको रुपया मत बढ़ाए। अरे, तहूँ एको रुपया मत बढ़ाए, तहूँ एको रुपया ना, हम भी एको रुपया ना बढ़ाई। हम तो एको रुपया बढ़ाइबे ना करब। पप्पू पेलुआ के लेवे दे साले। पप्पू पेलुआ बहुत हरामी है, पकड़ा तो मारब देखा। तनी लगता अपन शूटिंग होत। अरे, पप्पू पेलुआ के सही से रहो। ठीक हो गाड़ी के? पैसा इतना हमारे पास है ना। हाँ। तो भैया, मतलब, बढ़वा नहीं तू? ना। ना, आई भैया। अबे, तनी रखा, गाड़ी की नीलामी होता, बे हम फोन करत ला। ई पप्पू पेलुआ दे, हाँ, तो और उधारी दे दे। हाँ, अरे, हम तो अरे, मर्दवा, तू क्या समझ में आवत पैसा बढ़ गया, 20,000 दे, हम 40,000 दे। इतना पैसा रख ले, लाके रस्सियन के ऊपर उड़ाए ले सिंह है। ऐसे चला, ठीक है। पैसा बढ़ा ले, देखत ना हुआ। पहले पप्पू पेलुआ के ए भैया, ए, ए, ए। हाँ, के का, कितना दे? 2 लाख? हाँ, 2 लाख। हाँ, क्या 2 लाख? 2 लाख 50। चल हट सारे, मुसारा भिखारी सारे। 2 लाख? नहीं भैया, हम 2 लाख ना दे पाई। हाँ, भिखारी तो हुआ, निकल। ठीक है भैया, भिखारिया मैं समझ रहा। जा 1 लाख 2000। अच्छा, 1 लाख 2000 ने? त ऐसा ना भैया, गाड़ी तोरे नामे होए, कागज पत्तर तोरे नामे कुल कइ दी। हाँ, नामे कइ दा। ए, कागज लेकिन कैसे, ऐसा ना भैया, ए भैया, ए। कम कर दे। ए भैया, देखा, ए, ए साले चुप। के हवा मर्दवा गाड़ी में डंडा कइले हो? सुना, ऐसा रहो, फोन ना उठाओ मत, ठीक है? देखा, फोन वाले कर्जा। वो 2.5 लाख का आयल वाला छुआ। मर्दवा ऐसे करोड़पति सुनते मन देखा, तो फोन वाले डंडा कर स्टार्ट कर दिला, तो ऐसन करा, कागज पत्तर त मन्ने अनपढ़ इला। मर्दवा सनी अभी ठीक है? गाड़ी की नीलामी करत। और मोबाइल ला ला, त मत सोचा कि पढ़ल लिखल ला तब ला लीजिए, डाका डली तो जाके मोबाइल मिला। हाँ, ठीक है भैया। कागज पत्तर नामे कइ दी। हाँ। कहाँ लिखी? जमीनी पे लिख दी। हाँ। भैया, कागज पे लिख दो। कागज ना हो। कागजवा कहाँ रे? चप्पल पे। चप्पल पे लिख दी। दा। चप्पल पहन में बना रहा, घिसटा जाई। मार, मार, घिसटा जाई। नाम का? हमार नाम अरे, बना रहा का रे? चप्पल पर घिसटा जाई ना रे। ओरिजिनल नाम बताओ भैया। पप्पू पेलू। पप्पू बोले, भैया, चप्पल दे, चप्पल दे, चप्पल दे, गाड़ी निकले नाम करी। हाँ, तो भैया, पप्पू पेलू। पेलू। नाम ठीक है ना भैया? नाम सही है ना? जय मेरा भैया। तू मोबाइल पे लिख के भाई मैसेज के भैया, देखा, देखा भैया, गारंटी। चप्पल मर्दवा से नहीं हटाओ। मर्दवा, मर्दवा, देखा, गारंटी यही हो। जौने दिन चप्पल के गाड़ घसट जाई, हाँ। वो दिन हमरे गाड़ी के जो तोरे कागज वो खत्म हो जाई। खत्म हो जाई। हाँ। तो खत्म हो जाई। गारंटी यही हो। अगर गाड़ी के कागज पत्तर हो ना, जौने दिन एकर चप्पल खसड़ देई गाड़ी, वो दिन रद्दी के भाव बिकी, ठीक हो? भाई पकड़ा चप्पल अपन, एकर बढ़िया से ले जाइए, तिजोरी में रख दिया पैक करके, ठीक हो? अरे मर्दवा से नहीं, सरवा जटा था, 95, 70,000 का गाड़ी, 95 ये वही, साला से नहीं जटा, 2 लाख पे मर्दवा चितिया हुआ, हैं? चला तो भैया, चलिए मीठा पानी करावा, खर्चा उर्चा करा। देखा, देखा, देखो तो ना, मर्दवा तुम लटचट हुआ। का लुल्लू भैया? हाँ भैया, खर्चा उर्चा करा भाई, भैया, चला, खर्चा उर्चा करा। कैसन खर्चा? रुका मर्दे, पहले पैसा ट्रांसफर कर सारे, पहले पैसा दे, पैसा ट्रांसफर कर। हम भाई गाड़ी न लेबे। अबे मरइबा? हम गाड़ी न लेबे। अब आएंगे मरइबा? काहे बदे? पैसा ट्रांसफर करा पहले। मारा पप्पू पेलुआ के, भोसड़ी वाले के। रुक रे, रुक। हम फोन करत है भैया। के, के फोन करबा? पुलिस के कह दे, ई का आपके आते जबरी गाड़ी बेचत। जबरी तो लार चटे कहला हम गाड़ी ले। करा मर्दवा, तू जेके फोन करा, तू करा मर्दवा सनी। हेलो। 95,000 का गाड़ी 2 लाख का बेचबा। अबे, फोनवा कहाँ करत हुआ? हम फोन करती ना। कहाँ करत हुआ? अरे, अपन बब्बा के फोन करती ला। बब्बा करबा? और का? पूछा तू बब्बा से ले ली कि नहीं? बब्बा, अरे, ई देखत हुआ, ई गड़िया हतरे का नाम है, भुला गेली यार तोहार। MT5। Lilu भैया। लीलू, लीलू, लीलू भैया की? लीलू भैया। लीलू भैया। हाँ। गाड़ी बेचत हुआ, हतरे पता है, ई आठ झाट वाला गाड़ी है, जात हुआ मरता है, तो कहत हुआ 2 लाख रुपया, हम फुसलावत है। हमार नमवा बतावे, तोर पप्पा जान जाइए, बहुत बढ़िया आइला, लल्लन प्रसाद नाम हो। एक काम करो, चार ठो होमगार्ड लेके संगे आओ, डंडा लेके ते। का करिए होमगार्ड भैया? आवा, ओए, डंडा का होई? आवा, लुल्लू भैया के मार के सुधार रहा था तुरंत। आवा, जबरी कहत हो, हमसे जबरी पैसा छोड़त हूँ। हाँ, हाँ, आवा था। ए भैया, हमें जाके गड़िया तनी धोआवे, ठीक है? अरे, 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 कहाँ मर्दवा, तू भागत हुआ पहले। भैया, भागत ना ला, गड़िया सुना, मर्दवा, सुना, सुना, देखा, देखा भैया, हम हंसत तिला ते ऐसन ना कि अरे, लुल्लू पिलुआ। का टांग दबेबा का? लत दबाला। हाँ। देखा भैया, ए, हाँ, लली, हम गाड़ी नीलामी कर। हाँ, बोला, बोला भैया, बोला, बोला। बोला तू। ए मुरारी भैया। हाँ, बोला तू। हमार देखा गाड़ी धोवाए जात ला, लग देखा तू का गाड़ी में डंडा कइ देलू मन। तू जा, कवन डंडा करत हो? अरे साले। स्टॉप! बब्बा हमारा आवत हुए। अरे बाबू, साले। दे तोरे बात बतियाई, पकड़ तरे, दे। अरे मुररिया। हेलो। सर, वो लगा तो हाँ बाबा। हेमंत बप्पे लाइन कहाँ है? 112 नंबर का तुआ। ये पप्पू पेलुआ फोन लगी लेला। अरे पप्पू पेलुआ के फोन लगी ले रे? अपन बब्बा के रे। बब्बा ना हुआ ला, कहत मन हम साहब बोलत ही। अरे, कहते फोनवा दे सरवाई कहाँ ले सर? पूछ ले, ले पूछ, साहब का कहता हम बोलत ही। अरे, हमारे बब्बा के फोनवा दे। फोन लगा दे। गधा है का अरे रे? साले। हम के ही? अरे। ए भैया, हम जात ला। ए भैया, हम जात ला। ए भैया, अरे भैया, अरे भैया, अरे भैया, कहाँ है? ए भैया, ए भैया, भैया। गाड़ी का इतना महंगा है, गाड़ी बेचे नहीं भाई। गाड़ी के चाबी के दे। बैठ, बैठ, गाड़ी पे इतना महंगा बेचे कि गाड़ी ले भाई। महंगा दे भाई, बैठा। ए भैया, हम देखा, हंसत ला तो भैया हमें गलत मत समझा। नहीं हाँ, हाँ, क्यों गलत ना समझा तो हमार मेहरारू घरे राड़ हो जाई, मर्दवा में जाएगा। ए, बाबू बेलुआ, तू बतिया गाड़ी लेके। हाँ, है, दो डे, इनके तो कहते लेके हमें बचा ला पहले यहाँ से। तू गाड़ी लेके भाग जो। हम जाते हैं, हम जाई। ए भैया, हम जाते ला। अरे मर्दवा तू नहीं भैया। अरे आई भागत है। भागत है। भागत हुआ। छोड़ मर्दे, भागत ना आइला गाड़ी। अच्छा ठीक हो, भागत ना आइला तो गड़िया देख ले अपन। हाँ, हाँ, हम देख ले, हम देख ले, हम देख ले। पहले गाड़ी उधर से हट। अरे गाड़ी से हट, पहले इधर से हट। इधर से हट, गाड़ी छुए मत। हाँ, चाबी निकाल ले। अबे चबिया डलबा अंदर मा। हाँ। हम ना अंदर से निकाल ले। निकाला। हमरे आवेला बहुत बढ़िया। तू गाड़ी खगाड़ा वाला गाड़ी है तो यार मतलब। हमरे गाड़ी के मारा मत, अगर नीलामी में ना खरीदे के औकात ना आते मत खरीदे, ठीक है? बाहर मत। हाँ। ए भैया, ये तो चबिया मत पैसा, तो चबिया अरे पम्मू बेलुआ चलिया उ ले ले। अजी साली, उन्होंने साथ यहाँ सुन। हाँ। चबिया लेने के बाद तुम्हें चलाओ चिकन भाग्य बढ़िया। अरे तो चलिया इससे मंगी तब ना पप्पू बेलुआ। हाँ यार, चबिया कर ले, दे यार, चबिया दे। साले, कुछ समझ ना, ये अपने चक्कर में है। मत दे, मत दे मुरैया, अरे सोना यार, दे मत। सुनो यार, सुन, तेरा सुन, हाँ, सुन, सुन। सुना। अरे मर्दी तो देखा, हम भैया भागत है ना। अरे पप्पू बेलुआ भागल ले, भागल ले।